ला, कहते पनिया रख दे। जाए तू ना, हाँ, जा भौजी। पनिया ले जा, घर में धई दा। कहत ही? हाँ। पनिया भरे के रहन, भर दीन। जाई, अम्मा गए हैं घसिया छोले, जाई लेते आई। बाबू, अम्मा, भैया सब गए हैं, तू का करे जाब्या? अरे भैया चला जाई, अम्मा अकेलिन गए हैं। नाही कतो जावा ना, लइके अइहें सबे। तो अब का करे के है? हमार गोड़ हाथ बहुत पिरात है, जा पिछोरा से लकड़ी ले आउत्या। अरे भैया, वहाँ घसियो लावे के जात है, लेके आए थे। घास वास लावे ना जा, पहले जा। भैया, हम जाते घसिया लेता हूँ, तू जा लकड़ी काटिया, तोरे भौजी लेता हूँ। नहीं। हाँ। भैया जइहें घास लेके है, तू जा लकड़ी लेके आवा। ठीक है। हाँ, अरे जा। मेहरारू तो जी आ गया, जब से आए हैं, खसखस खसखस करेंगे हैं। जा भैया, लेता हूँ, तू सामान ले। बेटवा, एकदम बढ़िया साफ करे। हाँ बाबू, ठीक है। जना पानी जोना बराबर चला जाए खेते में। और का, ढेर घासो होइ गया बा। सही है बेटवा, घास होइन गया है, थोड़ बहुत बारिश भय, तुम्हार घास होइ गए। हाँ। अब बिल उल देखा तो का खूब द्या बढ़िया। ठीक है। अम्मा। हाँ बेटवा। कहाँ बाटो? या बाटे, आवा। आवत है। भैया भेजे नहीं कि चला जा, घसिया लेके चला आवा, घसिया काट लो। हाँ, काट ली, है बांध ला, चला चली जाए घरे। भैंसिया चराए के लायक बांधे है अम्मा। हाँ, चला, कब बांध के दई दी हुई। हाँ। ला, बांध। उठाओ अम्मा। चला। धनवा में पनियो सुखात चला जाता है। हाँ बेटवा, सुखाई गया है पनिया। बुला लागे पानी जाके। भैया का दिन बुला दी। बुला दी। देखत ह बाबू, धान झुरात है। हाँ बेटवा, यही बिना जोना सब जुआ लगावा जाता है, पर हौरा साफ होइ जात। पानी के फिर जुआ लागे। खुरपी लाए हो तो का तोला, हमहू घासी यहीं छोल लेत बढ़िया रहा। अरे बाबू, बैठे रहा, हम छोल देते हैं। गोरुअन का होइ जाता बेटवा। जेका करे का भैया, अबे अउबे न भइन, कितना समय होइ जाता है। अरे अम्मा, आइए। अम्मा, आओ, बैठा। भैया। हाँ? कहते, अपने भौजी से कह दे, अम्मा बिना पानी लेता, पियासी हुई अम्मा। रहा रे भैया, पानी वानी दे, फिर कह दे खाना वाना ले आए। अरे भौजी, भौजी। ठीक है अम्मा, हम जाते पानी से लेता है। हाँ, ठीक है अम्मा बेटा। खाना ले आओ तो। भैया, हमार गोड़वा तो पिरात है, तू ही निकाल लेते आ। काहे, कौन दे देंगे? जाती हम नहीं ले ले, तू बैठी रहा। अबे दुइयो महीना ना भा बियाहे के, मुँह पटर पटर चलावत यहाँ। का बतिये भाई, खाओ कि नहीं? अबे ना दी खाई के। अबे खाने नाहीं खाऊ? हाँ। बताओ, हुआँ खेते में गए रहू, घास ओस छोल के आऊ, तो कौन मनई यहीं? उनका बोला कि खाना लाए तो कहा कि नहीं जा, तू ही ले ले। अच्छा। उनका गोड़ पिराता है। का कह दी बाबू अम्मा, सवेरे से? अम्मा, ले हाथवा धो ले। का हो? हाँ। बाबू, का करे आया ना खेते? बाबू ही घर कमो करत रहे, ई बिन नहीं आ पाए। अढ़ाई दिन कहीं लकड़ी लेके आओ, पानी भरा, अब हिम रह गए हम। भैया जातो रहे तो मना कर दिए, जा तू लकड़ी लेके आओ। का करत रहे भौजी? अरे भैया, भौजी के उनके गोड़ पिरात रहा नहीं बिना, उन काम उम नहीं कर पाते रहे, तो वही बिना हम करत रहे। घरे के चूल्हा चौकी करे हैं चलाए। ये करबे, खेते बारी काम करे के है, बताओ, जो ना बैठी रही है, पहुड़ी रही है, उनके गोड़ पिराता है। तू आवे के चाहे तोका खेते में। अरे बाबू, वहीं रहे, अब का बताई, अब यहीं फंस गए घरे। कहाँ बाटे, उनके बुलावा। रुका बाबू, बुलावत है। कहा थे? बाबू बुलावत हैं, चला। का भैया, खाना ना दी का? खाना कहीं जा, तू ही जाके ले जा। बतावा इनके ये। का भवा, खाना पीना जो ना मिले ना का? बाबू, हमार गोड़ हाथ पिरात रहन है, बिट्टी नहीं दे सकती खनवा? और रोज रोज के तोहार ये बहाना होइ गया है, गोड़ हाथ पिरात है। बताओ, इनका खेते नहीं भेज पाओ, इन्हें सब काम करावत यह। केहू ना करन बाबू, अकेलन सब काम करे। खटिया बैठ के दोनों जने बहिन भाई बकतही करत रहे। नहीं बाबू, ये कुछ नहीं करे, सुबह से हम करत है, खटिया अपने बैठी रही। नहीं बाबू, झूठ बोलती हैं सबे। बताओ, दुइये महीना होइ गया बियाह भए, आइ के बहिना से घरे में झगड़ा लगवावत या, कौनो काम धाम करत ना आया। तोहार बाप का कहे रहेन, हमार बिटिया सब काम वाम करत है, हाँ? हमरे खेत बारी इतना बा, के करे? अच्छा, बताओ। बताओ बाबू, करे ना हो तो घर कमो कैसे होता है? हमार बिटिया बताओ, तोहार हम करे? कुछ नहीं करी बाबू, सब झूठ बोलती हैं। आ खाना जो ना दे पावत, यहाँ बैठी यहाँ तोहरे माई। नाटक बतावा, करती हैं। तौन कहती हमार गोड़ हाथ पिरात बा। गोड़ हाथ पिरात नहीं, सब बढ़ाए बाटे, खोपड़ी चढ़ाए बाटे। आपन आपन पिरात सबको पता चलत है बाबू। अरे कहा रे, तनी कम लड़ावा मुँह ना। बाबू अम्मा बड़े छोटे कोनो अदबा नहीं है। तू ऐसे आ, ई घर में बैठा है। अरे भैया, कामे करत है सबेरे से, तोहार बियाह हो देखब। हाँ, ऐसा करा, जानता है, तू दोनों जने आप टाठी लोटा ले, आप बगल हो। अरे बाबू, कहा थे, कहाँ अलग होइ जाब? अबे दुइये महीना भवा बियाह भए, अलग कइ देता है ऐसे। अलग कइ देबे, बताओ, हुआँ खेते बारी सब काम कइ के आवे और दुई रोटी सुकून से ना खाए मिले, हाँ? अरे बाबू, कहा थे तू बैठा, तो हमका लागत है मूड गरम है भाई, आया धूपे से, बैठा तू। कहा नहीं कहाँ अलग करता है। कहा थे बाबू, ऐसे अलग जिन करा, अबे दुइयो महीना ना भा बियाह भए, बमक गा। कहा थे, जा बाबू पानी लावा। दोनों जने झगड़ा करे कहि दे, बस ये आवत है और कुछ नहीं। रहा, घामे सब कच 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 लाग रहे। अरे बाबू, जोन होई गया हटावा, कहा थे, जोन चलता है चले द्या, का मतलब है झगड़ा लड़ाई करे? दुई जने कहू रहा, सबके साथे रहबे, कमाबे धमाबे। उहे चीज। शौक से पे बियाह सियाह कर देबे, जब हम ना रहबे तब पे अलग दुआरी हो जात, हमहू सोचते एक कम सबके रहा। ले बाबू, पानी पिए। अपने माई के लइ जा पानी सानी। अम्मा। गोड़ हाथ धोए। अम्मा धोए ला। हाँ, धोए ला, खाना खा। ए हो बगलिए में धोए ला। हाँ बाबू, जाई गोड़ हाथ धोए। चला यहाँ रोक। चलो बाबू, खाना निकालो। हाँ भैया, चल, चल। ला बाबा, बैठो। ला, बैठो।